कहो। हाँ? मतलब कि चंदो इकट्ठा करा गा है तोरे सरहज भी ना? अरे तो पैसो हमार सार भेजे तो दे देबे यार, होलिये तक भेजे वो। तो कब बुक करा जाए ई सब समनवा? अरे होई जाए यार, पैसो दे जरूरी है, समझा करे। ओए भाई, ये क्या कर रहे हो भाई, हैं? पैसा ना देब चंदा में से एको जाने के नहीं। यार साथे साथे मांगे तू तगुआत का है यार? अरे यार मांगे यार, तुम सब एका बुक करे क्या है? 4-5 दिन बाद होली है। तू देता है कि नहीं? ओए! जान ले, समझ नहीं। ओए, चुप! यहाँ आया, क्या करने आए बे? काहे मारे पीटता है? ए, दरोगा क्या करने आया? थाने के अपने समझे महाराज जी ने। अभी मारेंगे नहीं, अभी मुंह लाल कर देंगे, बता दे रहे हैं तुम्हें। ये ना, गाँव अटे जी ना, इठे बता दे रहे, होली के बताओ। वो आ बाटेन काका। चला। काका, ए काका, हियाँ आवा। का भैया? काका, चंदा दे दे। तई अंडा लेता दू तीन ठे रे। हियाँ मनई संझा सवेरे जरूरत पड़ता भाई, आया दोपहरवा का अंडा मांगे। अंडा ना मांगत ही काका, चंदा मांगत ही, होली आवता है, समझे? केकर चोली आवता भैया? चोली नहीं आवता, होली आवता है, चंदा दे दे, चंदा। अच्छा, हाँ, दियस बताओ ना, रुक जा, आवत ही। मैं समझ में आओ, मैं सुने। उल्टा दिमाग रहत का न होए। ऐसे गाँव में एक दू जने मिल जात, पगलवाए देई हैं। बहिर रहा, बज्र बहिर रहा ना ये। अरे यार, चिल्ला चिल्ला तो हमार मुँह सुखाई गया, एकदम पियास लाग गया। ऐसे चार जने मिल जात, तब तो हम खत्म हो जाई। हाँ, ले भैया का धरा खाजू जिलाया है। कहो का करिए का हम? हाँ यार भैया, अपना तो मंगाया कंडा। कंडा तोसे मंगाए, हम का करब एका? अरे यार, हम कहती यह दाई होलिया जलाई जात है। हमका काका होलई ना जलावे के है, तोही चंदा मांग रही, चंदा। तो जैसे अबहीं कनवा में बोलता है, वैसे तबहीं ना बोले होता कनवा में। जानत है ऊंचा सुनित नहीं हम। इतना देर चिल्लाते तो वही हम। चला हाँ बतावे। कंडा लइके आए हैं यार, ये पगलवावत हैं फालतू। हमार मूड खुदे खराब होता है। आगे से भाई कुल मांगे, हम तो कतो न मांगब। इन्हीं झेल लत बताई हम तू। झेलिया पगलवाए रहत हैं। हाँ, ले भैया। 100 रुपया। तू नेवता लिखावत है? अरे यार भैया, चंदवा। 500 रुपया दे। भैया, इतने लिख ले यार, बहुत गरीब आदमी है। बड़ा गरीब है। अरे यार भैया, हम कान की दवाई करा ली, ढेर पैसा हमार लाग गा। तब उतना काम करिस दवैया? है ना, ले लिखा है यार। बहावा जिन भाई, लक्ष्मी ही। बहावत ना, ना देत ही। हाँ तो ठीक है, वो, मतलब हमार नाम लिखा। हाँ, लिखत ही। आ सुना भैया, जानता है? अबे भांग पीबे छह गिलास, चंदा ये 100 रुपया। ए भैया, हमका भांग ओग जिन पियाए, हम तो ये कहते ही, दोनों जने कहते ही, कान खोल के सुन लिया। हाँ। जौन कम पड़े, जरूरत पड़े तो बताया, आधी रात खड़ा रहब तोरी खाती हम। बस, मतलब, हम कहीं पैसा भरे का था, खड़ा रहे तो दुनिया खड़ी अरे, है। पैसवा खाती कहता ही यार हम। एक काम कर, जा 500 ले आवा फिर। 500? रुका, हाँ? 500 ले आवा, उहे और लावत ही यार। को सही सही गहन लवे का यार? हमहू लागत है, देखत है, बहुत होशियार बुढ़वा है, धरे रहत है, एकदम चिरकुटाई वाला काम करत है। और का? अब वहीं गहन लावे। ई बहिर है, सुनाई नहीं बस, चुहुट है, ये है। ए भैया। हाँ? अच्छा का सुन। तय चुक गा यार, भाई जो नाटे। तब का हो गए, लौला बाई के आए बही? अरे यार भैया, पैसा धरे है, झोला में रखे रहे, हमको लागत है दुल्हनिया हमार अंदर धरे दे बाटे। ना देइत हम पैसवा। अरे हम जानते तू बहुत आ कंजूस। अरे यार बड़काऊ कंजूस हो, तो ये 100 रुपये ना निकलत यार। लिखा हो, 100 लिखा तू। लिख दे 100। लिख दे, हाँ? हाँ। चलो, ठीक है। को भैया? ए। हैं? उठा भैया। का बा बे, तोहन दुपहरिया में आराम ना करे देते। भैया, चंदा चाही। चंदा? हाँ, होली के, होली के। अबे हियाँ पैसा वैसा ना बाटे, आ गया तू चंदा ले। पैसो लगबे करे यार भैया, खर्चा है, डीजे कीना, भांग पीसा जाए। दूधे में घोरा जाए की भांग, दूधो आए खरीद के डेयरी से। अरे यार, हम सब समझत ही जानता भैया। हाँ। हमरे घरे निकासन पड़े वाला है यार, हम ओकरे तैयारी में बाटे। कहो। हाँ। मतलब निकासन करे क्या, ते मने यार दऊ ना सकता कुछ होली के? नाही यार भैया, ना हो पाए यार। ये देखत है, 10-10, 20-20 हजार रुपया कर्जा लेके पड़ता है। हियाँ 10-10, 20-20 हजार चंदा ना मांगत ही, 1000-500 जौन होए दइ दे। अरे यार, 1000-500 में केतनो कम जौन हम पाँच ठे सूट खरीद लेब, कम से कम देख तो होइए सड़ुआइनिन का। बस सड़ुआइनिन देखा तू, गाँव देश नहीं देखे के है, जहाँ रहे के है तोका। ना देगा तो भाई, साफ साफ मना कर दे, हम सब इकट्ठा कर ले। अब लेकिन निचकाए पर डीजे के लगे भांग पिए ना, ठीक आए ना, जान ले। अबे यार, का बताई, पैसा है ना, हम दे ना पाउब भाई। भांग अटत नहीं। हेलो, हाँ, अच्छा यार, बस आ गए यार, तुरंत, ठीक है। का भा हो? हाँ? का भा? सरहज तबीयत खराब है यार, हम आवत ही। कहो ये सढ़ुआइन, तू सरहज, बस ये देखत जावा दोनों जने। अरे चंदो मांगा, हम आवत ही यार। ठीक है, आवा। दे दे यार भैया, काहे तेल लगवावता है यार? 1000, 500 या अच्छा 100-200 होए दे दे। 10 रुपये बा, लेबे? मजाक न करा यार। मजाक ना, देखा, एक काम कर सकित भाई। का हो? हमरे लगे पैसा कौड़ी ना बा, हम दे ना सकित। अब का साथे घूम घूम के चंदा मंगवा सकित ही? वो तो मंगवाए तो सब तैयार हो जाइए, जेकर ना देख रहे, समझे? वो चंदवा देबो करा, चला साथे मंगवाबो करा, सबके साथे जाने। ए, साले नहीं के देखी कितना है। जाना ढेर ले यहाँ। 100 रुपया है, सोचे यार सढ़ुआइन के विदाई दे देब, जब कबो अइहैं तो ले लेता है, ले। सुना। हाँ। तू रहा दे जाने। केथा का? रहा दे, चंदवे देख तू। अरे नाहीं लेबे, ले चलते मंगवा देते और। और उधार लिख दी 100 रुपये? ना है यार, वो इतना काम चला तो ठीक है भाई, नहीं मैं वापस कह दे, हम जाब ना। रहा दे, कुछ तो मिली ओसे भले, आओ चला। दोपहरिया में आरामो न करे देंगे। अरे राम। कहो भैया। दरोगा भैया। ए दरोगा भैया। दरोगा भैया। बाबूजी। अरे काहे चिल्ला रहे हो भाई, क्या है? चंदा ले आ रहे भैया। चंदा? हाँ। किस चीज का? वो होली आवत ही है ना। अच्छा, होली का चंदा? हाँ। चलो ठीक है, चंदा तो दे देंगे। हाँ। लेकिन एक बात हमारी सुनो। का हो? अब की बार होली में हाँ भैया। दंगा नहीं करना है। भैया, का हम सब आतंकवादी ही का, दंगा करब? नहीं, आतंकवादी नहीं हो, लेकिन जब वो भांग क्या होती है ना, पी लेते हो ना, हाँ, हाँ। तब आतंकवादी बन जाते हो तुम लोग, ठीक है? उसके बाद किसी के साथ जोर जबरदस्ती नहीं करना है, हाँ, हाँ। ठीक है? हाँ। उसके बाद क्या है, अपने गांव से दूसरे गांव में नहीं जाना होली खेलने। जी भैया। ठीक? जी भैया। शराब पी के गाड़ी भी नहीं चलाना है। हाँ, ठीक है। हाँ, बता दे रहा हूँ, ठीक है या नहीं है, वो आपके ऊपर है, ठीक है? हाँ जी। इसलिए हम तुम्हें बता दे रहे हैं, अगर नशे में किसी का कपड़ा फाड़े तुम, तो हम तुम्हारी फाड़ देंगे। जी, जी भैया। हाँ। भैया, कहा था चंदो ही न लीत आपसे। क्यों? भैया, ज्यादा ज्ञान दे लाग। मतलब, अब हमारी बात तुम्हें खराब लग रही है? नहीं। कोई? हाँ। चंदो का कितना इकट्ठा भा है? 2500 इकट्ठा हो गया है, या कितना है भैया? 500। 3000 हो गया। कहा दी कुछ यार, बात करवाइए रहे दोस्त। हाँ, बोला। मानत ना करबे? काजू बादाम लावे क होई ना। काजू बादाम नहीं यार, असल में जौन फोनवा आ रहा है ना, सुनबे? हाँ। सरहज, जौन हमारे फोनवा आ रहा है, हाँ। डॉक्टर यार ऑपरेशन बोल दे है, वही में पैसवा लागे यार, 2000 हमारे पास है, 3 तू दे दे है, होइए यार। कहो। हाँ? मतलब कि चंदो इकट्ठा करा गा तोरे सरहज भी ना? अरे तो पैसवा हमारे साथ भेजे तो दे देबे यार, होलिये तक भेजे वो। तो कब बुक करा जाए सब समनवा? अरे होई जे यार, पैसा तो जरूरी है, समझा करे। ओए भाई, ये क्या कर रहे हो भाई, हैं? पैसा ना देब चंदा में से एको जाने के नहीं। यार साथे साथे मांगे तू तगुआत का है यार? अरे यार मांगे यार, तुम सब एका बुक करे क्या है? 4-5 दिन बाद होली है। तू देता है कि नहीं? ओए! अरे जान ले, समझा नहीं। ओए, चुप! यहाँ आया, क्या करने आए बे? काहे मारे पीटा है? ए, दरोगा क्या करने आया? थाने के अपने समझे महाराज जी ने। अभी मारेंगे नहीं, अभी मुंह लाल कर देंगे, बता दे रहे हैं तुम्हें। ये न, गाँव अटे ये जी ना, इठे बता दे रहे, होली के बताओ। होश में रह, बता देती तोका हम। तमीज नाम की चीज नहीं है क्या? मतलब पैसे ना देवे जरूरी है यार तो? तमीज पहले रह की परी है। अबे होश में रहो यार कक्का, काहे का मूड सनकवा रहा है? का बाटे? अभी छुट्टी पे है, नहीं बताते अभी क्या है। तू देता है कि नहीं? ना पैसा ना दीन जाए, डीजे आए। चंदा वाले में से एको ना दे, बता देत ही। रहा बताओ। हाँ। का भंगिया पीसी गए? का हो? अबहिं ना कहा भांग पीसी जाए, बता, बता। दरोगा भैया हैं अबकी छुट्टी पर, ये कहा था भांग सांग न घोरी जाए। क्यों भाई, भांग की व्यवस्था है क्या? ना भैया, ना। नहीं, नहीं, बताना, हम भी आएंगे ना वहाँ पे। नहीं, वो नहीं, बहिर काका का अथी ज्यादा पगलाना है ना भांग बिना। 100 रुपये चंदा दे यहाँ ना। अच्छा। कहा था वसूलो। अच्छा, भांग पी के वसूलेंगे? हाँ। भाई निहायत शरीर में जान नहीं है, मच्छर जैसी हो गई है शरीर, शरीर नहीं सुधार रहे हैं, भांग पीने चले आए हैं। चलिए भैया। चलो ठीक है, जाओ, जितना बताएं उसका पालन करना भाई। हाँ भैया, ठीक है। ठीक है, जाओ। भौजी के लिए आए क्या है? अरे हम आएंगे कि नहीं आएंगे यार, उससे तुमसे क्या मतलब? ठीक। हाँ, 5 मिनट के लिए पहुँचेंगे बस। ज्यादा ज्ञान बांटे लागा है यार, जब से नौकरी पाइ गए पुलिस वाली। सही कहा था बे, हमका पता होत ना अबकी होली में यहीं घर ही गाँव में रहिए ना, तो इनके हियाँ चंदे मांगे ना आवा जात। सही कहा था बे, मैं मूड पूरा खराब कर देन, ना भांग रहे, बतावा तहाँ ना का कपड़ा फार रहे, और का अथी वो गाड़ी लेके चलउबो ना करे, कतहूँ जाबो ना करे। और का यार, ना के इनके हियाँ आवाइन गवा है। चंदवा लौटा दी का? अरे नहीं, रहा दे, नहीं गाँव में के 500 रुपये दे और केउ देहे ना है बचला। सुना बताई? हाँ। 500 मिली है, कहे है ये 5-10 मिनट भी ना हुए, ये चला जाइए ना, तो चला। तो हो, सही कहा था। सबके कपड़ा फारे हुए।